लेकिन बहिनी, हमरे बेटौना के देखा आए रहे जवन, कहत रहे तोहार घर छनिहे कया, लेकिन बहुत मस्त बाटे, बहु नीक लागत बा हमई छनिहा। उहई छनिहा देख के बहिनी हमरे बेटौना के पसंद कइ लिहिन, अब बियाह तय होइ गवा। का करी बहिनी, तीन ठौर बेटवा अहैं, दुइ ठो बिटिया अहैं, और इनका सबका पढ़ावे लिखावे में घर दुआर बनाए नाहीं पाएन। बहिनी, एक बेटवा के बियाह कइ देहे है, दुइ बेटवा अबहीं बियाह करे के हैं, दुइ ठो बिटिया अहैं, यही के मारा घर वार बनवावत ना है, यही छान वान छाई के यही से काम चलावत है। अब हमार तीनों बेटवा जब कमाए लगिहैं, तो बढ़िया पक्का वक्का बनवावा जाए बहिनी, का करा जाए। अब लग गेदहरक पढ़ावत लिखावत रहन, अबहीं तीन जने तब्बो पढ़त लिखत हैं। तो बहिनी, माटी घर आया तो का से, लेकिन आपन घर वर सजाए देहे हैं। और हमरे दूसर के बेटवा का शादी तय भई बाटे। अरे दीदी, ई तो घर वर एकदम लकालक करवाए लेहे अहा, बहुत बढ़िया डिजाइनदार पोताई लिपाए अहा भाई, बहुत सुंदर लागत बा। अरे बहिनी, हियाँ आवा, बैठा और हाल चाल कहा, कैसा हाल चाल बा घर के? हम तो यही साइत कहूँ बहरिया नाय पावत हैं बहिनी, हमरे बियाह परा बाटे, निकचान बा बियाह एकदम, कहूँ आए जाए नाय पावत हैं, यही घरे दुआरे में बाझी हैं, एका साफ करे, ओका साफ करे, कथरी गुदरी घर आटे, सरिया आटे, कथरी गुदरी तकिया, मचिया, खटिया सब धोवा जात बा। घरे के रंगाई पोताई लिपाई कुल हुअत बा। का बहिनी, गेद गेदहरा सब ठीक ठाक हैं? घरे खेती बारी कार सब ठीक ठाक बा? अरे हाँ दीदी, सब गेद गेदहरा सब ठीक ठाक हैं, खेती बारी कारबार सब ठीक बा। अरे दीदी, ऐसे बियाह तय कइ लिहू कि हमरे सवारी बगल के मनई केहू जनबई नाय करित। आवाज कहत यह कि हमरे बियाहवा निकचान बा, अबहीं हमरे सब सुनबई नाय केहन कहियो कि तोहरे बियाह परा बाटे, त कहिया परा बा बियाहवा? अरे बहिनी, देखे वही टोलवा आए रहे, वह एक ठोरे जौने कहा थिन, विक्रमवा का कहा थिन बहिनी, हम ना वो जानित ना उनके घरन के बेटहन मन के, वो नहीं सबका देखे आए रहे, तो पसंद ना आए भाई वही सब, तो ऐसे लौटा रहे हैं, तो कहिन हे ई घर बड़ा नीक बाटे, चला यहीं बैठा जाए, देखा जाए लड़का वड़का यहरी केहू के बा। तो बैठिन बहिनी, और पूछ परिन, और हमरे सब कहन, हाँ, हमरा लड़का बा शादी करे का, कहा जात बा केहू मिले उले तो। अरे बहिनी, वैसे देखिन, वैसे चटपट तय कइ लिहिन बियाहवा। तो हमरे सब कहन कि चला कपड़ा वपड़ा ले आवा जाए, दुल्हनिया के ताई, दुल्हवा के ताई, अपने सबका पहिरे वहिरे के ताई। और बहिनी, कपड़ा लत्ता लावा गा, सिए के दिया गा, और गोहूँ धोवा गा, चाउर फाउर बीना जात बा, यही कुल घर वर देखत यहाँ रंगायन पतायन, यही कुल में बाझी हैं, कहूँ न खेते बारी जाए पावत हैं, न कहूँ टोला टाटी में केहू के आए जाए पावत हैं। लेकिन अब बिहान तेलवाई है बहिनी, तो जाइन का परे केहू केहू घरे, तो जाइन का परे, उहे हमार बिटिया आए बहिनी, तो पठाउब संझवा के। अरे दीदी, लड़किया वड़किया देखे गई रही हूँ, पसंद बाटे। अरे पूछी वाछी, काम बूत करे जानत है कि नाय काम बूत करे जानत, नाय तो ऐसे बिलिल्ली बिलिल्ली हुए, अब आए हुए तुरंत ही देखे हुए लड़का पसंद परा और तय करे हुए, तोरे सब वही मान गवा हुआ। तो चट्टे मांगनी पट्टे बियाह यही कहा थिन जौन कम ठीक ठाक रहा थिन। अरे नाही बहिनी, अपनी जान में सब ठीक ठाक देख के करत है, केहू बेकार जान के नाय करत, लेकिन जब जेके जैसे किस्मतिया रहे वैसे तो पाए। हाँ दीदी, उ तो हइये बाय। अब बहिनी भिनसारे से यही बहारत झारत एतरा जून होइगा, हमरे मारे भूख के लाग गए। अरे दीदी, यही बाझी है, खाना पीना खाए ध्यान दिया थी कि बस यही कामेन में ध्यान दे रहा तू, हरदम कमाई करत रहा थी। नाही बहिनी, खाना वाना अबहीं नाय खाए हैं। अनिहारे न उठेन तब से ई छानी वानी सब झारी झारी बहारत हैं, मारे गर्दा के परा रहा। और ये बैरिया जौन बहुत बहात है बहिनी, वही से बहुत गर्दा परी जात है घरा में, कथरी बिस्तरा पे सब गंदा होइ जात है। तो ये कुल झारत बहारत है भाई, खाए पिए ना हैं। लाओ दुल्हनिया गोहराई देखी, खाना बना हुए तो लाओ, ये खाई चार कौर बहिनी, भूख लागी बा हमरे। पतोहिया, ए पतोहिया, अरे खाना वाना बना हुए दुल्हन लावा खाई, हमरे बहुत जोर भूख लाग बा। एकदम रातिन से उठी हैं हम, यही झारन बहारन करत हैं, लगाए हैं नहीं। अबहीं के किंची बाहर के छुट्टी पावत हैं, लव तू खाई थी, जाइत खेते बारी किंची टहर घूमी आई। आज कई दिन से ई घरहिन में बाझी हैं, हमार घरहिन में रहत रहत जीव अकताई जात है। अब बिहान तेलवाई आटे, वैसे कहूँ नहीं आवे जाए के मिले, तो जाई खेते ओते टहर आई। हाँ अम्मा, खाना बन गवा बा, परसत हई, लेके आवत हई। तो दीदी खाना वाना खा चलत हई हम खेते ओते अब। अरे बैठा बहिनी, अब खाना आवत बा, लावत बा दुल्हनिया, तू खाई लिया, हमहू खाई लिया, तो वही लागे जा। लिया अम्मा, खाना खटिया पर रखी कि भुइयां में रखी? खटिया पर खाबू, भुइयां खाबू? लिया अम्मा, तू अपन खाना, चाची खाना परसे है, हम लेके आवत है वनहू वाला खाना। लिया चाची, तू खाना, दोनों जनी खा, हम पानी लेके आवत है दोनों जनी ताई। नम, नम, नम। बहुत बढ़िया सब्जी बनाए बा तोहार पतोहिया दीदी, ई बहुत सुंदर खाना तोहार दुल्हनिया बनावत भाई। हमार तो एकदम बहुत अघाय के खाए लेहन, गरम गरम पूड़ी और सब्जी मिली, एकदम दाब के खाए लेहन दीदी। बहुत खाना खायन दीदी, आज एकदम अघाइ गयन, देखत का ढेकराइ लागेन खाइ के। अउ दीदी, तेलवैया बिहान आटे, तब तो बिहाने से हमरे सबके नेवता रहे, बढ़िया बढ़िया दुलहिनिया बनाइ खवाए, मजा आइ जाए, जइ दिन नेवता रहे। अरे बहिनी, हमार दुलहिनिया खनवा बढ़िया तो बनउबइ करत है, बहुत मस्त खाना बनावत है, बढ़िया न भूखी रहे तब्बो खाइ लिया चार कवर, बढ़िया खाना बनावत है। ई बात ना, हमार पतोहिया ठीक ठाक बा ई वाली। अब ठीक ठाक बा, जौन देखा बा उहे जौन बियाह तय बा, बिहान तेलवाइया। हाँ बहिनी, बिहान से तेलवाइया तो तोहरे सबके नेवता रहबइ करे, यही खान पियन रहे, यही रहे, यही गाया बजाया, खाया बनाया। खाना तो मस्त बनाइन बा दुलहिनिया, लेकिन दीदी पनिया बहुत लेट लइके आए दुलहिनिया, खाना दिए जुरते पानी दइ दिए के चाही। अरे चाची, हम पनिया तुरंतै लइके आवत रहन, लेकिन नलकवा एक दाएं चलाएन, बस वारसलवा छोड़ दीस। तो चाची नलकवा खोल के वारसल लगाएन, तब चलाएन, तब लइके आएन पनिया। हम खनवा पनिया साथै दी थी चाची, साथो साथ दोनों दी थी। इतना हमार माई सिखाए यहाँ सहूर कि खाना दिए तो पानी दइ दिए का चाही, बात नाई ना चाची। अरे दुलहिन का खड़ी है, जा तुहू खाना वाना खा। हाँ अम्मा, जात हई हमहू खावे, भूख लाग तो हइये बा, खाना चलत हई हमहू खाब, बर्तन वर्तन वैसे धोऊ माजब। चाची, खाना वाना खाए कैसे आई बैठी है उ? नहीं बहिनी, खाना खाएन, दुलहिनिया खाना लाई दीस खाएन, बहुत ढेर के खाइ लेहन बहिनी आज तो। अरे माई, सबके तो कई दिन से गाना वाना गवावा थिन, अब अपने गाना वाना न गवाउबी? अरे बिटिया, गवावे त हइये बा गानवा, अपने गवाए जाए। जा बलाइ ला सब जनी का बिटिया। आय हम यही में झारत बहारत, जब से शादी तय भई चट्टे पट्ट में, तब से मारे टहल के करत, गोहूँ धोआ बनावा, चाउर पछोरा बीना बनावा, सरसों पछोरा बनावा, पेरावा, कपड़ा लावा, यह झारब बहारब, यह कुल मा हम बाझी हैं बिटिया, मौके नाहीं पाई। तब अब आज किंची मौका पाए हैं, जाई चली जाई खेते ओते टहर आई, किंची भई टहर घूम आई, देखी आई खेती बारी के कुल काउ काउ कैसे कैसे बा। और जा तू बलाए लावा, सबका बलाए लावा, और गाए जाए। आज गावे, आज से शुरू करे, बिहान तेलवाई आटे, परसों बियाहवे होइ जाए। अच्छा किरण बिटिया, तू जा सबका बलाए लावा, तहुला का हम जात हन, आपन भैंस वैसी का पानी वानी पियाए आई, तब आई वही लागे गावा वावा जाए। तहुला का और सबका जा बलाए लावा बच्ची। हाँ माई, खेतवा जात है, एक ठी बोरिया लेहे जा, वही में गोभी तूर लाए, भांटा तूर लाए, टमाटर तूर लाए, धनिया ढेर के उखाड़ लाए, हरियर मिर्चा लाए आए, सब चीज लाए आए, रोजे खाना में बनावे के बा, अब कई मनई आ जइहें, सब खइहें, तो ढेर ढेर लागे, तो तै जा खेतवा टहरिया कुल तूरी लाया, उखाड़ लाओ धनिया वनिया, और जाई हम सब जनी बलाए लाई। हाँ तो बहिनी दीदी, हमरे भैया का बियाह बा, हम बहुत खुश हैं, बहुत खुश हैं। और जात हई अपने भौजी का, काकी का, दीदी का, सबका बलाए ले आउब, गाना गवाउब, नाचब, एकदम मस्त रहब, एकदम खुशी मनाउब। हमरे भैया के शादी होत बा, हमरे भौजी आवत बा। ललका भौजी, कहाँ है हो? अरे का आय बहिनी किरण? अरे भौजी, चला हमरे हियाँ नाचे गावे, हमरे भैया का शादी बा। अरे बहिनी, कहियो त नाय पता चली कि तोहरे शादी बा। अरे आजे शादी तय होइ गई, आजे होत बा शादी इतना जल्दी। अरे भौजी, आज सुबेरे तेलवाई है, आज दुपहरे भतवान रहे, तौके संझक बराती चला जाइए, तौके सुबेरे दुलहिनी आ जाए, चटपट तय भा, चटपट बियाह होइ जाए। भौजी, चल जल्दी। आवा भौजी, चल थई हमार दखिनहा भौजी बलाइ लेई। ओ, उनका अकई चटकीला भौजी बलाइ लेई। अरे दखिनहा भौजी, कहाँ गई हो? का बा बहिनी किरण? अरे भौजी, चला हमरे हियाँ नाचे गावे, हमरे भैया का शादी आटे बिहान। जल्दी चला भौजी, बहुत राती होइ जाए, नाहीं त कब गावत जाबू। सब जनी बलाइ के लइके आए हैं, तू ही नहीं बची रही, चला। अच्छा चला बहिनी, हम ये तलाव बंद कइके आवत हैं। अरे बहिनी, अबहीं त ये केहू देखात है नाहीं ना, तू अकेले नाचती है हमारी, बिना गनवा के नाची डारती है। अरे भौजी, का बताई, हमरे बहुत खुशी भई बा, बहुत खुश हैं हम। हमरे भैया का शादी हो गया, दूसर की भौजी आवत बा। भाई, इनके सबका बैठाओ, गावे जल्दी। हाँ बहिनी, दखिनहा, हे यहीं बैठा सब जनी, यही सब जनी ऐसे बैठी जा गोल गोल। हाँ बहिनी, शुरू करा, जल्दी जल्दी गावा, अबे टाइम बीती जाती बाटे, बहुत लेट हुअत बाय। अरे त बूढ़ा, तुहिन पुरान पुरान गाना जाना थू, जौन पहिले गावा जा, तुहिन गावा। हमरे सब पुरवा कढ़ावा बूढ़ा। त बहिनी, हम पुराने गाना जानी थी, वही चलत है पुराने गाऊ। और वही पहिले गावा जात है। अरे अरे करिया भंवरवा करिया तोहरी जतिया रे, भंवरा आजा हमरे पहिला बियाहवा नियवता दइया रे। अरे अरे करिया भंवरवा करिया तोहरी जतिया हो, भंवरा। बहिनी, पुरनिया मनई होई, हम भुलाए भुलाए जाई थी। अब हम ना गाउब बहिनी, हम भुलाए गए, हमरे ध्यान ही ना आवत बा, काव कहे के रहा, काव ना कहे के रहा, एकदम ध्यान ना आवत बा बहिनी। तोहरे सब जनी गावा नवा नवा गाना। अहे बूढ़ा, कहाँ गइन किरण, तोहार धैर्या? नेगवा लिहन त आगे आगे दौरी रही है, उनका ना नाचे गावे के चाही, कहाँ चली गई? हाँ बहिनी, हम तो यही गावे में बाझी हन। का जनी कहाँ है, गोहराई तो। किरण बिटिया, कहाँ गयू? का बा माई, हमका बलावत रहे थे? अरे हे ननद रानी, नेगवा लिए की ताई ते आगे आगे दौरी रहबू। और तू नाचा गावा, का हमरन सब गाई, तू नाचा गावा। अकट्ठर तू गावा। हो देखा, हम एतना खुश हन, हम तो नचबे गउबे करब भौजी। काहे न गाउब, गाउब त हइये, हम गउबो करबै, नचबो करबै, नेगवो लियबै। हमरा पियवा बड़ा शौकीनिया, बेल बटमवा पहिरे ना, बेल बटमवा पहिरे ना, बेल बटमवा पहिरे ना। हमरा पियवा बड़ा शौकीनिया, बेल बटमवा पहिरे ना। हाँ बहिनी, जानत ही तौ गावे, हम तो जानी तू जानबे नाहीं करती। हाँ गावा बहिनी, बहुत बढ़िया त गायू। बेल बटमवा पहिरे ना, बेल बटमवा पहिरे ना, हमरा पियवा बड़ा शौकीनिया, बेल बटमवा पहिरे ना। बारी सवारी, बारी सवारी, भइल भौजी खुश। मांगी सवारी, बारी सवारी, भइल भौजी खुश। गावे फिल्मी मा कई गाना, बेल बटमवा पहिरे ना। गावे फिल्मी मा कई गाना, बेल बटमवा पहिरे ना। बेल बटमवा पहिरे ना। गावे फिल्मी मा कई गाना, बेल बटमवा पहिरे ना। गावे फिल्मी मा कई गाना, बेल बटमवा पहिरे ना। सूट बूट मा कपड़ा पहिरे, सुबह करे रंगना। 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 मुख मा खाया धरा पनवा, घूम फैजाबाद के सनवा, बेल बटमवा पहिरे ना। मुख मा खाया धरा पनवा, घूम फैजाबाद के सनवा, बेल बटमवा पहिरे ना। मुख मा खाए धरा पनवा, घूम फैजाबाद के सनवा, बेल बटमवा पहिरे ना। मुख मा खाए धरा पनवा, घूम फैजाबाद के सनवा, बेल बटमवा पहिरे ना। मुख मा खाए धरा पनवा, घूम फैजाबाद के सनवा, बेल बटमवा पहिरे ना। मुख मा खाए धरा पनवा, घूम फैजाबाद के सनवा, बेल बटमवा पहिरे ना। हमरा पियवा बड़ा शौकीनिया, बेल बटमवा पहिरे ना। तो भैया और बहिनी, धन्यवाद। आज का वीडियो बस यहीं तक, अब मिला जाए अगले वीडियो में। और भैया बहिनी, लाइन में लाग रहा, वीडियो देखा किहा, गाना सुना किहा, आनंद लेवा किहा। और भैया बहिनी, वीडियो जे देखत होया, वीडियो का लाइक किहा, चैनलवा का सब्सक्राइब किहा। और भैया बहिनी, एक बात और न भुलाया, वही लाल लाली घंटी टांगी होए, वका दबाए के करिया कइ दिहा।